भलाई करो, भलाई करो, भलाई करो, लेकिन भलाई केकरे साथे करा, आज हम बतउबे आपका केकरे साथे भलाई करे के चाही और केकरे साथे आवश्यकता पड़े पर ना करे के चाही। एक सांप झाड़ी के पीछे पड़ा रहा, उधर से एक आदमी आवत रहा, उ लकड़ी के बीचे में दबान रहा, निकल ना पावत रहा। वह आदमी से गोहार लगाइस कि बचाए ला हमका। आदमी ओका रुकिस, सोचिस कि निकाली कि ना, कहूँ डस न ले। त कहे, "नाही, अबहीं त एके जान आफत मा है, काव डसे।" ओका बचाए दिस, लकड़ी ढकेल दिस, वह निकल आए। निकलते वह कहे लागे सांप महाराज कि हम तो तुहका डसब। तो वो कहे, "देखा, हम तोहरे साथे अच्छा व्यवहार किहे ही, नेक व्यवहार किहे ही, तोहार जान बचाए ही, और जान बचावे वाला भगवान होत है, ये लिए तू हमें न डसा।" कहे, "ना, हम तो डसबे।" कहे, "चला, केहू से फैसला करवावा जाए।" कहे, "अच्छा।" वह गए, आगे एक गाय आवत रही, गाय से पूछें तो गाय कहिस कि ना, ना, ये डसिहैं, काहे से कि भलाई के जवाब ही बुराई आए। कहे, "मतलब?" कहे, "हमार मालिक का देखा, जब हम दूध देत रहेन, जब हम जवान रहेन, हट्टी कट्टी रहेन, तो हमार मालिक हमें खूब खिलावत पिलावत रहा, अच्छे से रखत रहा। आज हम बूढ़ी होइ गएन, हमका भगाए दिस घर से, और अगर हम ज़्यादा हुआँ जबरदस्ती रहा कोशिश करी, तो हो सकत हमका कटान पर भेज दे। तो भलाई के जवाब का, हम उनका दूध देन, वह हमका काव देते, मौत देते, या हमें भूखा मार लेते। तो यह लिए जब भलाई का जवाब ही बुराई आए।" तो वो सांप कहिस, "हाँ, फिर हम डसब।" तो आदमी कहिस, "नाही, एक फैसला और करवा ले।" पहुँचे बंदर महाराज के लगे। तो बंदर कहिस कि हाँ, हम एके फैसला करबे। दोनों जने मान गए। बंदर कहिस, "पहिले यह सांप का उठावा और फिर से झाड़ी मा फेंका और वही तरह लकड़ी से इनका दबावा, जैसे ये दबान रहे।" आदमी उठाए के बहाए दिहिस और फिर दबाए दिहिस। अब कहिस कि फिर से इनका निकाला, शर्त रखे रहा, फेंक के फिर निकाला, ओकरे बाद फैसला होई। वह निकाले चले तो बंदर रोक दिहिस, कहिस, "अब ना निकाला।" तो सांप कहिस, "काहे?" कहे, "यह लिए कि भलाई, अब तू इनका निकलब्या तो भलाई के काम होइ जाए, और भलाई के जवाब होत है बुराई, और ये तोहका डसिहैं। यह लिए भलाई भी वह इंसान के साथे करा, जे तो ओके जवाब बुराई से न दे तोहका।" समझ में आए कि सांपे के साथे अगर भलाई करब्या ना, तो ऊ तोहें भलाई के जवाब भलाई से ना, बल्कि बुराई से दे। यह लिए भलाई भी वह इंसान के साथे करे के चाही, जे भलाई के जवाब भलाई से दे। वीडियो कैसी लगी, कमेंट में।